अरे भतारी काटो, तुमहीं तो फोन कइके बोलायो हमका कि आप बड़की जिज्जी, ई का हुए फरा? अरे अब जस बोलायो, जस भोंकब। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, हियाँ चिल्लाए के जरूरत नहीं ना, ज्यादा भाषण ना दियो, बचाए लियो जिज्जी, बचाए लियो, नहीं बनिया हमका खाए डाई नोच ले। अच्छा रुक जल्दी से, रुक, हम डंडा लेके आ रही जल्दी से, लेकिन कतहूँ हमका न काट लियो रे दखिनही। हाँ, ई का हुआ हो? नवा नवा एकदम ये कैसे छुआ पाए हरियर हरियर। अरे बाप रे दैया, का चीज हुआ है? जब ये इतना देखे में नीक लागत हुआ, तो खाए में कितना नीक लागी। ये हरियर हरियर गुच्छा के गुच्छा फरा हुआ, हम एक तनी तुनी देखी हन, हमका जाना पहचाना लागत है, मगर का हुए दिमाग पर चढ़ता ही नहीं ना। इधर देखी तो, और ये इधर मारी खूब फरा है हो। इधरो मारी लफुअंदा है। लिया बड़की जिज्जी का फोन कइके बोलाई, उहै बताइए कि का चीज हुआ है। बड़की जिज्जी केतना नियमन नियमन रिंगटोन लगाए, हमार रिंगटोनवा सुन के तो जियारा गदगदाइ गा। हेलो, हेलो, हाँ, का करत बा आखिर? बड़की जिज्जी, तनी हियाँ चली आओ। ये तो फरी फरा हुआ, इतना छुअपा है, चौकी पे तो मार खूब फरा है, गुच्छे के गुच्छा। वो का हुआ? हमें तो समझी में नहीं आवत। जिज्जी, तनी के बताओ तो आए, हमारे जियारे मारी ललचात कि ये का हुआ? हाँ, जल्दी से लपक के चली आओ। और जिज्जी, दो टोकरी लेती आयो, एक अपना के लेता और एक हमारे बरे लिए। अगर खाए पिए वाली चीज होई तो तू ही न जाई। कुछ होए, मगर देखे में बड़ा नियमन लागत हवे। बड़की जिज्जी कहाँ जनी का करे लाग कि यहाँ पर तक नहीं आए। कब से हम देखत देखत हमार तो आँखी तरसे लाग कि कितनी जल्दी बड़की जिज्जी आवे, कितनी जल्दी बड़की जिज्जी आवे। अबे बड़की जिज्जी आई नहीं ना, लागत फिर से फोन करे के पड़ी का हो? दखिनही, ओ दखिनही, कहाँ घुसी हवस? अरे मोर मैया, अरे ददई, हम तो थक गई ना आवत आवत। अरे मोर जिज्जी, इधर देख, इधर देख जल्दी। अरे मोर मैया, अरे बाप रे दादा रे दादा, यह तो अंगूर या रे दखिनहिया, अंगूर। का बड़की जिज्जी, अंगूर हुआ या? हाँ रे दखिनही, या अंगूर हुआ, अंगूर। अरे दखिनही, केतना सुंदर या फरा हुआ, गुच्छा के गुच्छा मारी पाक पाक, या कैसे लफोंदा है। हमारे का देख के अंगूरवा का तो पूरा जियारा ही खुश होइगा कि कितनी जल्दी पाई तो हम खाई बढ़िया मीठ मीठ पाक पाक तूरी। हमार तो पूरा मन ही बन गया तूरई के। ले आओ एक गुच्छा तूर के तई चेक तो करी, देखी मीठ उठ हवा कि नहीं ना। हाय रे मोरी मैया, यह तो बड़ा मीठ रे दखिनहिया। चल फिर बड़की जिज्जी, जल्दी जल्दी तूर के टोकरिया में लेके भागी चला जाए हो घर। हाँ रे दखिनही, नेकी का काम वहाँ पूछ पूछ। चल तूर लीन जाए, देर ना करा जाए शुभ काम में। हुआँ लड़के बच्चा अपने वह बूढ़ा बुढ़ऊ सब जने बैठ के बढ़िया खावा जाए मीठ मीठ बढ़िया। तूर जल्दी जल्दी दखिनही और भाग चला जाए। हाँ जिज्जी, तूरी तहार बढ़िया जल्दी जल्दी, वो देखो तुम बढ़िया पाक पाक गुच्छा पकड़े वही का तूरे जा रही। उ का बताई जिज्जी, हमका पता ही नहीं रहा कि का चीज हुआ है, वही मारे तुमका बुलावा है फोन करके कि हमार जिज्जी इन तरह के चीजन में बड़ी एक्सपर्ट है और वही जान जाए कि का चीज हुआ है, यही मारे हम बुलाए लीन है। भतारी काटो, जल्दी जल्दी तूरो, तूर के भागी चला जाए घरे। अब बड़की जिज्जी, या अंगुरवा हुए कोई कहू, नहीं तो आवे तो लठियउबो करे हमका तुमका दुई जना का। अरे भतारी काटो, हुए कहू के, हमका का करे का, आपन काम बनता तो भाड़ में जाए जनता। दखिनहिया, टोकरिया भर के कि अबे नहीं भरी? हाँ जिज्जी, बस भराइन वाली है टोकरी। ये जंगलवा में डरो लागत नहीं, कौनो जानवर वानवर आई जाई तो हमार तुम्हार तो कचुमराई निकाली ले। इधर तूरी ले, इधर तो गुच्छा एकदम मेरे मेरे गुच्छे हैं, खूब भारी हवा। आही रे मोरी मैया, अरे बाप रे दादा रे दादा, कौन आई रे कूदी परा, हमार सब हड्डी चुरमुराई गई रे। देख तो बड़की जिज्जी, का हुआ कूदी परा हमारे ऊपर। हाय रे मोरी मैया, अरे बाप रे दादा, ई तो बांदर हुआ, बांदर रे दखिनहिया। भाग रे भाग दखिनही भाग। अरे बड़की जिज्जी, यह तो हमरे ऊपर चढ़ा है। अरे हम भागी कैसे भागी? लेकिन बड़की जिज्जी, यह हमरे ऊपर चढ़ा बैठ है, हम देई कैसे अंगुरवा का, कैसे देई? आज तो ना बचबै बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, बचाई ले रे हमका, बचाई ले। अबहिन हमहू का खाई जाई। बड़की जिज्जी, तुमहू जानो मतलबिन निकरे। अरे बचाई लियो जिज्जी, जान अरे मोर दखिनहा, चाहे जौन समझो कि जिज्जी मतलबिन होय, चाहे जौन समझो, हमरे बस का नहीं न बनरा से छोड़ाउब। अरे हमका दुई दई नोचे है बांदर, हमका तो बांदर देखन से डरी लागत है डर। हमरे बस के बात नहीं है दखिना, हम तो जाए रहिन है जाए। बड़की जिज्जी, अरे वो हमारी बड़की जिज्जी, बचाई ले रे, बचाई ले, डंडा लाठी से भगाई दे, भगाई दे रे बनरवा का। अरे भतारी काटो, तुमहीं तो फोन कइके बोलायो हमका कि आप बड़की जिज्जी, ई का हुए फरा? अरे अब जस बोलायो, जैसे भुआ। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, हियाँ चिल्लाए के जरूरत नहीं ना, ज्यादा भाषण ना दियो, बचाई लियो जिज्जी, बचाई लियो, नहीं बनिया हमका खाई जाई नोच ले। अच्छा रुक जल्दी से, रुक हम डंडा लेके आ जाई जल्दी से। लेकिन कतहूँ हमका न काट लियो रे दखिनही। अच्छा रुक दखिनही, डंडा लेके हम अबहीं आई थे, अबहीं। हे भैया बाबू लोग, आप सब लोग हमका बचा लियो, नहीं तो आज हमारा राम नाम सत्य हो जाए। बचा लियो भैया बाबू लोग, बचा लियो। दखिनही, आ गए रे, डंडा लेके आ गई ना। रुक जा, मारी थे, भगाई थे, भगाई थे। हट, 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 भाग, भाग, हट। दखिनही, बनरवा लागत बड़ा ढीठ है, इतना मारी थे डंडा से, मुले तो भागता ही नहीं ना। ये बड़की जिज्जी, भागा जल्दी भागा, नहीं काट ले हमका नोच डाई। हमका छोड़ दियो बनरऊ, छोड़ दियो, तुमका लड्डू खवाऊबा, 1 किलो लड्डू तुमका वही मोती चूरी वाले कल है बाजार से मंगाए खवाऊँ, हमका छोड़ दियो। जा बनरऊ, छोड़ दियो, भाग जाओ, जाओ, हमें दखिनही का छोड़ दियो। भाग गा रे दखिनही, भाग गा। अरे मोरी मैया, बच गई रे बड़की जिज्जी, नहीं तो बनरवा हमका खाई जावत। अरे बड़की जिज्जी, आज तो अंगूर के तूरा बड़ा महंगा पड़ गा। आज के बाद बड़की जिज्जी हम कब्बो चोरी न करबे, अबहिन तो लेने के देने पड़ जाते। जितने तो अंगूर न मिलते, वैसे कीमती हमार जिंदगी चली जाते अबहिन। हाँ रे दखिनही, तो एकदम सही कहा थे, एकदम सही। चल रे दखिनही चली, जौन तूरे हा अब ले लियो, और नहीं तो संझा हुआ नहीं जात, चलो चली। जानियो ना बड़की जिज्जी, अबे हमार जियारा कांपत थर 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 डेरन के मारे। चलो अच्छा भतारी काटो, ज्यादा भाषण ना दियो। देखियो भैया बाबू लोग, बुरे कर्म के बुरा नतीजा। हाँ बहिनी दीदी हयू, सही बात है, चोरी चकारी करे के कबो न सोचे।